का रे बनवारी के माई लोग, तोन्हन आए के हमारे आलू उचारत बाटे। रुक, रुक, तोन्हन के हम बताई था। बतावा, पूरे के पूरे आलू हमार तोन्हन नुकसान कर दिहे। रुक, रुक, तोन्हन के आज हम अच्छा सबक सिखाउब आज। अरे बड़की जिज्जी, भागा यहाँ से जल्दी, आलू मिले चाहे ना मिले, परधनवा तो एकदम लाल पियर होइ गवा, अब ये जान ली बहुत ही मरान मारे, भागा जल्दी यहाँ से। अउरे ललका बहिनी, अरे का हाल चाल बाटे? अरे तबीयत पानी सब ठीक ठाक बा न? अरे का बात बा बड़की जिज्जी, आज तू हमार तबीयत पानी पूछे आई गऊ? कभी तो ना आवत रहो हमार तबीयत पानी पूछे। अरे जानत बाटी दादा, कोनो काम जरूर बाटे, तबे तू हमार तबीयत पानी पूछत बाटू, ऐसे तो कबो नाही आवत रहो हमार तबीयत पानी पूछे। अरे ला, अब फिर तू वही बात करत बाटू। अरे तबीयत पानी पूछ नाहीं सकित का हम? अरे नाहीं बड़की जिज्जी, हमके कोनो दिक्कत नाहीं बा हमार तबीयत पानी पूछत बाटू। अरे हमें ये दिक्कत बाटे कि कभू तो नाहीं आवत रहो इतना सुबेरहा सुबेरहा हमार तबीयत पानी पूछे, आज कैसे आई गऊ? खैर, ये सब बात छोड़ा और बतावा का हाल चाल बा? और सब तो बढ़िया बाटे, लेकिन एक बात कही ललका, देखा अगर बुरा ना मानो तो भाई तब कही हम। अरे बोला बड़की जिज्जी, अरे हम काहे बुरा मानब भाई? अरे तू चाहे सही बोला चाहे गलत बोला, हम तोहार बात तो हम बुरा मनबे ना करब। बोला का बात है? कहत रहे ललका, अगर 2-3 किलो आलू रखे होबे तो दे दे, जैसे हमरे घरे अलुइया आई आए, हम लिया के तोके वापस दे देब। काहे से कि हमरे घरे अलुइया खतम होइ गवा बा और कलुआ जिद करे बाटे आलू के पूड़ी बनावे के, तो हमरे खियाँ अलुइया खतम बाटे, हमें दे देते उधार के तौर पे, जैसे ही अलुइया हमरे घरे आई है, हम लिया के तोके दे देब। अरे बड़की जिज्जी, यही काम तो हम ना कइ पाउब। ये जान ला दादा कि तोहे हम एकरे पहले 3-4 किलो आलू एक बार देहे रहे, याद होई तोहे, तू बोले रहू कि हम लिया के दे देब, लेकिन बतावत बाटे 3-4 महीना होइ गवा, तू लिया के आलू हमार देहू नाई। और हमरे वन जान गए रहन न, हमके उ मरान मारे रहन, उ मरान मारे रहन, बोले रहन कि अगर तै अब दोबारा मोटकी के अगर आलू फालू दिए न, तोके हम घरे में से निकाल देब। देखा बड़की जिज्जी, यही तो ना करा, हम आलू न दे पाउब दादा, एकरे लिए हमें माफी चाहित तोहसे। कहत रहन कि हम खट खट लियाई कमाई कमाई, और तू घरे में के जितना रहे पूरे लुटावा, लुटा लुटाए सबके दे। हमहिन खाली कमाई और तू जितना बा पूरा पैसा कौड़ी को लुटावत रहा घरे में से। हम ना दे पाउब बड़की जिज्जी, यही काम तो हम ना कइ पाउब। अरे ललकी, तै इतना टेंशन काहे के लेत बाटे? अरे जौन हम अलुइया लइ गए रहे ना, हम भूली थोड़ी ना बाटी। अरे हमके याद बाटे, ते अलुइया हमें 3-4 किलो और दे दे, हम जब अगली बार तोके दे लगब ना, जौन पिछला वाला अलुइया ले रहे वहू जोड़ के वहीं दे देब, तोके हम 10 किलो आलू दे देब। अरे ते टेंशन काहे के लेत बाटे इतना? अरे नाहीं बड़की जिज्जी, हम यही काम तो ना कइ पाउब दादा, हम ई सब काम ना कइ पाउब। हम एक बार भोग चुकी है तोहे दे के, अब हम दोबारा देबे ना। और कोनो काम होई तो बतावा, एकरे लिए हम माफी चाहित है, हम दे ना पाउब बड़की जिज्जी। अब का बताई, हमरे पास तो ई टाइम अबे पैसो ना बाटे कि मान ला हम जाके बाजारे में से ले ली, और कलुआ जिद करे बा आजे बनावे के। अरे बड़की जिज्जी, एमन तोहरे लिए कौन बड़ी बात बाटे? अरे वही अपन पुराना वाला तरकीब अपनावा, जौन पहले करा जात रहन। अरे आखिर पहले हमरे सबे के पास जब पैसा कौड़ी न रहे तो हम सबे का करत रहे? अरे ललका बहिनी, चोरी चमारी वाला काम तो पहले करा जात रहन हो। अरे पहले इतना केउ जानत बूझत ना रहन, और पहले हमार सबे के लड़िकई रही तो हम सबे चोरी चमारी करत रहे। अरे अगर अब चोरी चमारी करबू, अगर पकड़ी जाबू तो लोग का कहिहैं? कहिहैं इन्हन बड़ी बड़ी होई के चोरी चमारी करत बाटिन, 50-55 साल के होई के। अब हमार सबे के लड़िकई में गिनती थोड़ी ना आए, और अगर पकड़ी जाब ना तो जान ले कि मरबो करिहैं। पहले तो लड़िका समझ के छोड़ देत रहन। अरे बड़की जिज्जी, तुहूँ इतना डेरात बाटू दादा। अरे हम तो कहित है कि देखा दुपहरिया में एकदम सन्नाटा रहत है, दुपहरिया में सब सोवत रहत हैं। चला अगर मन करत होई तोहार, चला चल जाए दुपहरिया में हाथ मार लिहा जाए, का दिक्कत बा? वैसे भी आलू इतना महंग बाटे ई बार कि जान ला कि खरीदत खरीदत हालत खराब होइ जात बाटे। अरे चला दुपहरिया में प्रधान के खेतवा में बहुत आलू बा, यही जान ला तू। उन जान ला पूरे गाँव में नंबर 1 बीज बोवत हैं और उनकर जान ला एक एक आलू एक एक पाव से ज्यादा रहत है। अरे चारे आलू खोद लेबू ने, कम से कम 1 किलो होइ जाए आलू उनकर। अरे चला कम से कम 10-12 किलो हाथ मार लेवा जाए, आधा तू ले लू आधा हम ले लेब। अच्छा हमके ई बताओ ललका, अलुइया उनकर परी बाटे कि ना ई बार? अरे ला, बतावत तो बाटी, चार आलू उनकर खोद लेबू 1 किलो होइ जाए। अरे प्रधान खेतवा में अलुइया बताओ तो पूरा दूरिये से देखबू अलुइया आलू देखात उनकर। अरे चार कुदार मार देबू ने पूरा के पूरा आलू कुल बाहरे आई जाए। चला बड़की जिज्जी आज माहौल बनावा, दोपहर में चल जाए और जान ला कि बोरा में भर के लेके चली आवा जाए आलू। दोपहरिया में सब सोबे करत हन, के जान पाए, केउ पतो ना पाए पाए। हाँ ललकी, सही तो कहत बाटे कि ई बार आलूयो तो बहुत महंग बाटे, खरीदत खरीदत तो खैर हालत तो खराब होइ जात बाटे। जितना पैसा कमात है इधर उधर, जाने कि आलू ये सब्जी में पूरा चला जात है। और एक बार अगर हम सब मान ला आलू खोद खाद लेब, कइयो दिन चले, जौने हिसाब से बतावत बाटे कि उनकर आलू पड़ा बाटे, अगर आलू खोदा ले हम जानत है कि महीनन चले आलू। लेकिन ये दिक्कत बाटे, अगर केहू देख ताक ले ना तो मैटर बहुत गड़बड़ होइ जाए, पूरे गाँव में बेइज्जती होए। और जितना पूरे गाँव में चोरी होत है ना, तब हमरे सभे के नाम लगे कि इन्हने दू ठहिन जौन चोरी करत हिन। अरे बड़की जिज्जी, अब तू इतना दिक्कत काहे लेत बाटू दादा? अब तू चलत बाटू ना, तू अपने दिमाग में पहले से कुल सोच लेत बाटू कि पकड़ाई जाब, ई होइ जाए, ऊ होइ जाए। अरे हम कहे तो पहले चला तो, काहे पहले पहले आगे आगे कुल बतिया सोचत बाटू? अरे चला, हम बतावत बाटी, पकड़ाबू ना तू। चला भाई, जब इतना तू कहते ही बाटू तो चला। चला दादा, तोहरे कहे चलत बाटी, हमार तो मन ना रहन चोरी करे, का करे, अब चोरी चमारी करे छोड़ दिए रहे। अब लेकिन अब तू कहत बाटू तो हमें लगत बाटे अब पुराना तरकीब अब फिर अपनावे के पड़े। चल। अरे तौ रे ललकी, अलुइया बहुत मोट मोट परी बाटे। हम तो सोचत रहे कि तैसी मजाक करत बाटे, लेकिन हमार तो देखते मन होश उड़ जात बाटे। अरे इतनी मोट मोट आलू, अपने पूरे गांव में ऐसन आलू कहीं पड़ी नाई बाटे जैसे प्रधान के खेत में आलू पड़ी बा। अरे बड़की जिज्जी, तुहू हमार बात हमेशा हल्के में लेत रहत हो। हम जितने भी बात बताउब, तू मजाके में लेत रहत हो। अब देख ले, अब आजो के बाद हमसे बोलू ने कि हम कबहू मजाक करीत है। अरे बड़की जिज्जी, मान ला हम सबसे मजाक करीत है, लेकिन तोहसे जौन बात बताइत है ना, यही जान ले कि एकदम सही बात बताइत है। अरे और सभे से तो भले मान ला कि इधर उधर हम झटका मार देत है, लेकिन आपन कसम खाए कहत बाटे, तोहसे हम जितना बात बताइत है, पूरा के पूरा एकदम सही बात बताइत है। अब देख ले दादा, तुहिन अपने आँखी से कितनी मोट मोट आलू पड़ी बा इनकर प्रधान के। पड़ी तो बा, बहुत मोट मोट आलू पड़ी बा प्रधान के, लेकिन एक काम हम सबे बहुत बड़ी गलती कर दिए। अरे हमें इतना अंदाजा ना रहन कि इतनी मोट मोट आलू पड़ी हुए, और हम बोरवो छोटा से लिया है। चल, मान ला आज भर के खोद के ले चली, और बाद में कभी दाव रहे तो फिर मार लेवा जाए एक आध बार। हाँ, का बोलत बाटू? अरे बड़की जिज्जी, तू कैसे कैसे बात करत रहत हो? अरे ई बार आए हो, पहले ई बार खोदा, अगली बार के अगली बार देख जाए। जितना जल्दी हो खोद के निकल लेंगे से, ना है तो यही जान ले कि अगर केहू देख ले ना, बदनामी तो हुई जाए हमार सभे के। अरे हाँ, हाँ ललकी, बात तो सही कहत बाटे। अगर केहू देख ले बहुत बड़ी बदनामी होए और गांव में जितना चोरी होता हमरे सभे के नाम लगे। चल चल, जल्दी से खोद ली और निकल चली यहीं से। वैसे ललकी, माने के पड़े प्रधान के आलू, इनकर गवा तो देख, इतनी हरियर हरियर, इतनी मोट मोट गवा बाटे। ई बार इनकरे आलू की जान ले कि पाला नाहीं मारे बाटे। अपने पूरा गांव में जेकर जेकर आलू देखबू पाला मार देहे बा, और आलू ये वो छोटा छोटा निकलत है, और प्रधान के आलू देख, इतनी मोटी मोटी आलू बाटे कि खिंचाते नाहीं बाटे। अरे बड़की जिज्जी, तोहें का पता? तू सोचत हो प्रधान सबसे सस्ता महता बीज बोवत हन का? अरे और सबके नैया थोड़ी नाहीं बाटे। और सब तो सोचत हन कि बाजार में जितना भी सस्ता बीज रही वही लिया के बोई, जौन 6-7 रुपये किलो रहत है। अरे एता जात हन मार्केट में, कहत हन भैया जौन सबसे महंगा बीज हो वही वाला दे। अरे जब महंगा बोइहैं और खाद पानी डलिहैं तब तो मोटा मोटा लुइया तो निकलबे करे। हाँ हाँ, वही तो हमहू देखत बाटी, इतना बढ़िया बढ़िया आलू निकलत बाटे इनकरे खेते में। देख ललकी, हम तोसे एक बात कहत बाटी, ई आलू चोरी करे वाला बात केहू के पता न चले चाहे, केहू के जान ले काने खबर न जाए चाहे, और खास कर उ दखिनहिया के, ई जान ले अगर ओके पता चल जाए ना, उ प्रधान के घरे जाके तुरंते बताई दे, और बताई दे तो बहुत बड़ी लफड़ा हुई जाए, और हमरे बनवारी जान जाइहैं तो हमें उ मरान मरिहैं, उ मरान मरिहैं कि पूछो ना भाई। का करे हमरे बनवारी, जब अगली बार हम चोरी करे रहे, एक बार पकड़ी गए रहे, तबे बोले रहन कि देख जौन चीज खाए के मन रहे हमसे बोल देवा कर, भले 2-4-5 दिन बाद लियाउब, लेकिन लियाउब जरूर। और का करी, अब आलू नाय बाटे तो उनसे बोलब तो एक हफ्ता बादे लिहैं। हम सोचे कि ऐसी बढ़िया चल जाए, हाथ मार लिहा जाए। अरे नाही नाही बड़की जिज्जी, अरे तू कैसे बात करत बाटू? अरे ये सब चोरी वाला बात ना खाली हमरे तोहरे अंदर रहे, और ये जान ले कि ये सब बात फैले ना देब हम। हाँ, अरे हम ऐसे दखिनहिया के नइया थोड़ी ना है कि मान ला चोरी चमारी करे के बाद सबके हल्ला कर दी। अरे नाही बड़की जिज्जी, ये सब बात केहू पता ना चले, तू टेंशन ना ला दादा, ये सब बात में तू एकदम फिकर रहा। अरे ये बड़की जिज्जी, हम तो कहत ही कि अब चला, इतना आलू बहुत उचर गया बा, और अगर ज्यादा लालच करबू ने, प्रधान गलती से आ गया, अगर देख लेइहैं तो पूरा का पूरा मैटर बिगड़ जाए और तोड़ैया बहुत होए घरे। इसी बढ़िया का चला, जितना भी उखाड़े हैं वो आलू, चला इतना भर के ले चली जाए। मान ला कभी अगर मौका वौका मिले तो बाद में कम से कम 10-12 दिन बाद एक आध दिन फिर हाथ मार लिया जाए। हम तो कही तो चला आज बस कराब, चला निकल लिया जाए यहीं से। अरे रुक रे ललकी, काहे ते इतना डरात बाटे? एक बोरिया मान ले तो उचार लिए है, एक बोरिया हमहू को उचारे दे और तब चल जाए दुख दुनो हमें लाई के। कम से कम ले चलबे तो एक आध बोरा तो कम से कम मिल जाए। और उतने आलू में का जाना है, उतना तो जान ले 10-12 दिन तो चले। रुक, 10 मिनट और रुक जा और उचारे थम के तब चल। का रे बनवारी के माई लोग, तुन्हन आए के हमारे आलू उचारत बाटे। रुक, रुक, तुन्हन के हम बताई था, बतावा पूरे के पूरे आलू हमार तुन्हन नुकसान कर दिए। रुक, रुक, तुन्हन के आज हम अच्छा सबक सिखाउब आज। अरे बड़की जिज्जी, भागा यहाँ से जल्दी, आलू मिले चाहे ना मिले, प्रधनवा तो एकदम लाल पियर हो गया अब, ये जान ली बहुत ही मरान मारे, भागा जल्दी यहाँ से। अरे बाबा प्रधान जी, हम आलू ना उचारत रहे। अरे वो ललकी उचारत रही। अरे हम तो देखे, वो खेतवा में तोहरे उचारत रही, तो वही आके मना करत रहे, हम आलू ना उचारत रहे प्रधान जी। अरे देखा है, अलुइया वही लादे रहे मूड़े पे, हम उचारत ना रहे प्रधान जी। अरे मोटको, हमके अच्छी तरीके से पता बा, तू दिल के बहुत साफ हो, तू ई सब काम करतू ना, वही ललकी करत रही और तू यहीं खाली बैठी रहो, तू उचारत ना रहो, हमके अच्छी तरीके से पता बा। रुका, रुका, हम बताए थे तोहके। अरे छोड़ दा, छोड़ दा प्रधान जी, बहुत बड़ी गलती होई है, अब दोबारा तोहरे खेते में ना आउब। छोड़ दा, छोड़ दा प्रधान जी, ई बार माफ कर दा, हम अपन कसम खाए कहत बाटे, अब दोबारा तोहरे खेते में ना आउब प्रधान जी। अरे रुका, रुका, इतना आसानी से कैसे तोहे छोड़ देबे हम? अरे कइयो दिन बाद पाए है, पहले कसर हमके निकाले दे अगली बार के, अगलियो बार आलू उचारे रहो तुहिन ने, अगलियो बार के कसर निकाले दे, इतना आसानी से तोहके ना छोड़ब हम। अरे चला, तू भाग के कहाँ जाबो? अबे बनवारी तोहे तोड़वाउब, तब तोहर बुद्धि हरियर होए। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना और ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।